नहीं के, दहिजरू के पूत हैं, बनवारी जवन हइन, मोछड़ऊ, दहिजरू के पूत नहीं के, कूड़ा करकट कहन है, जिनको का बप्पा यका उठाई के एक किनारे छत पर ले जा गाज द्या। हाँ, कामे काजे घर आवत बाटा, दुआर एकदम साफ रहे के चाहिए। जौन बुढ़ंची बाटा है, बुढ़ंची से कहते, बुढ़ंची बैठे बैठे बस कौनो काम ना कर पावत हूँ, हाँ? तो कम से कम बैठे बैठे का छाट बीन के लकड़ी उकड़ी समकियाई दे, कुल ये जौन बेचे लायक हो अलग कइ दे, लकड़ी पाथर अलग कइ दे, ओका धै उठे, सेज उठे, दुअरवा उअरवा लाओ लीप दी, लीप दी। लेकिन ई बुढ़िया, बुढ़िया बहुत जंगर चोर है दादा, खाली चुगली चपाटी लगावे में एक नंबर के बा, काम धंधा करे में एकर जियरा, जियरा डगमगात है बुढ़ंची के, हाँ। अब ये कहे पे तो चार मनई कहिए पतोहिया बोलत है, बुढ़िया के पतोहिया काम फरमावत है। अरे बुढ़ंचो घर दुआरिया दियत है, यह पतोहिया कमवा सहेज लेबू, हमें गेहूं काटे के रहत है दादा, 4-4 बीघा, एक पाँच छह जगह बा, 4-4 बीघा, मने बहिनिया से ना गेहूं काटे, बुहार लगन चढ़ जाई, हे हमार मैया हो, हमरे जियरे के बड़ा विपत है, बड़ा विपत है दादा, कौनो कमवा नाई दुरुस्त से हुअत बिना हमरे के। कुल ओर बड़की जीजी गेहूं काट ओट के आन, अब चलिए महे मरी, हैं, चलिए महे मरी, पूरा कूड़ा करकट कहन है कि रंग भय बाटा, बेटा कुछ सहेज ले, सहेज ले दादा, बेचे वाला अलग करे, तसला वसला धइले, फिर काम आई माटी खपियावे ना, गोबर खपियावे ना, कौनो भी काम के, हैं, कुल धइले, लकड़ी पाथर इकट्ठा गाज ले, खाना पीना बनी, उन्हें लगाए उठी, लेकिन ना बनवरिया सुनत बाटे, ना ओकर महतरवा सुनत बाटे। हमरा जीव के खाली आफत है यह दादा, आफत है। न जनी का घर रंग कई दिन बियाह न पर तो जाने भगवान से खउआ खदम मरे से घर रहे दीत, हाँ। लेकिन सोचित हमारे नैहरे मने हमरे सखी सहेली चार मने यही कहीं है, बड़की दीदी घर आइया सुबह से यही नाते यह कुल देखे के पड़ा था ना, ना तनका सबके, इनका सबके हम रवैया ना बदल दीत ना, तो कहती का कहत रहे मटकरा, हाँ। दादा के सतना जतना सोची कि सुंदर मुंदर घर दुआर रहे, खाए पिए खाली बाटे घर ही में है। अब बाहर हम करे तबो बुढ़न चौक है, छरछरी बरत है, ओकरे गोड़े में स्प्रिंग लागबे, स्प्रिंग। हाँ, एक एक के बहाने, एक एक के बहाने दादा न जानी कहाँ निकल दिया था, हाँ। आ जवन बनवरिया बाटे उ तो कौनो चौराहा पे, गिमटी पे पान, पान अउ का कहे जाला, जवन कुल खात पियत हिन मर्दवा दहिजरा का पुतवा, हैं। अरे दादा, कुल बौराए गहन, बौराए कुछ नहीं। अब खाना न बनाई तब बौराहट इनके सबके झर जा, हैं। खावे के पात हैं, डुडुआई ले खाए पी के, हैं। अउ गेहूं वहूं कहन चल कटवा दे, गेहूं अकेले काटत है, केतना काट पाए दादा, मजूर लगवाए दे। नाही, उहो नाई तैनात है, न घरहू कमा तैनात है। हम तो चाहित है भगवान ही गेहूं कटाए मर जाए तो भगवान कसम, तो बहुत संतुष्ट होइ जात, हमारे आत्मा के छुट्टी मिल जात दादा। इन्हन से, इन्हन के मुँह नाई देखित, मुँह नाई देखित ददई रे। बहुत विपत है, बहुत जरन है दादा रे ददई। गजब घर में परी हमार बियाह भई गवा बाटा कि हमार तकदीरिये साला कान के सराय के फूट गए, आज फूट गए। अरे नैहर में रहली न बनावे परत रहा, ना कहूँ बर्तन माजे के रहा, ना काम करे के परत रहा है, खाली अपने होई जाए, उहे काट पीट डाँग धइली। लेकिन हियाँ तो दादा दिन के दिन अगर हम काम करी तो मोटका के छुट्टी नाई मिली, रतिया काम करी तो रतिया के सूते के आराम नाई मिली। वह रात न होत ना तो मोटका ऐसे मर जाती, मर। गोड़ धरत है बड़की जीजी। हाँ जीजी, गोड़ धरत है। खुश रहा ललका देखना, बहिनी नाती पूत से जुड़ा, सास से जुड़ा, और का चाही? का कहू हमारे जीजी नाती पूत बूढ़ा से जुड़ाई? अरे हमारे जीजी बूढ़ा तू ना जुड़ाता है, जुड़ाता है, इतना नीक बूढ़ पाए हमारे जीजी सास पाए है। हाँ हमारे जीजी मने बूढ़ बूढ़ पा है सास, तो जुड़ात नाई है यो। राम जाने ललकी देखनैया पितकुआ पहिले से चढ़ा बाटे, और तोहन और पितकुआ पे चढ़ाव ना, ना तो राम जाने पूरा गुस्सा तोहन के ऊपर उतार दे, बताए देत हई। हाँ, जरा जा नाही का फूकनी पर है, आग लागे घर दुआरे में, हमार तो जीव कच्चा है गवा बाटे। अरे का भा हमारे जीजी, काहे इतना भड़की है, बताइबू का भा, काहे घामवा में हमारे जीजी कमवा करत है यो? अरे जा बहिनी, देखत नाई है गेहूं काट के आइली, अबहिन राम जाने कहत हई, मुँहतर एकठी पनियो नाई गे बाटे, जाने भगवान प्यास के मारे जीव जात है जीव। यह दुअरवा पर देखन है, गेहूं काटे गएन है, तबे कहन है, बूढ़ा से कहन है और झिनकू के बप्पा से कहन है, हैं, कि दोनों महतारी आ पूता एका समकियाई के लकड़ी छत पे धई दे, तसला टाड़े पे धई दे, कुल बेचे वाला अलग कर दे, जौन कुल हुए कुल सफाई दे, हैं, आ तने हम लीप देब सुबह उठब 4 बजे। राम जाने जैसे गेटवा पे खड़ी भएन, तैसे जाने भगवान देख के जुड़ाए गएन, जुड़ाए। हाँ, बिना हमरे के ललका देखना या घर में कौनो काम नाई होई है दादा। ई नाते गुस्सा लाग बा, खाए पिए नाई। कहन चली पहले इहे निपटाए दादा, हमार ही खर्चा धरा बाटे है। अब बुढ़िया आ ओकर बेटउआ है, ना जानी कहाँ बहत बिलात हैं, घर के कौनो टेंशन नाई बाटे, घर के कौनो इन्हन के टेंशन नाई रहती, घरा बिलात बा कि बहत बा कि चोरी होत बा कि डकैती होत बा, नाही, खाली घूमे कहि दे चरे खाए के, तो जाने भगवान इन्हन के पेट नाई भरी महतरिया पुतवन का, न जनी का तू पेट हो कि इंडिया गेट हुआ, हैं? हैं? का रे मोटकी धौलखवा, हमार बुराई करत है, हैं? हमार चुगली लगावत है, बताओ काय करत है, हैं? मने हम बूढ़ पुरनिया होइके दादा ई कुल के पाए, जनत ही हमरे गांठ पिरात है, कमर पिरात है, तनके उसे कुछ नाई पावत है, हैं? अब हमें का फुरमावत ही, लागत बन के हम सास होई सास। अरे पतुआ है ना, तो पतुआ बन के रहा, हाँ, सास बने के कोशिश ना करा। हे बुढ़ंचो, खबरदार अगर बक्को टोक बोलू, जाने भगवान पकड़ के टंगरी चीर चार देम, हाँ। अरे अबहिन के तो आवत हो गरु घर दुआरिया देवे, तब तो नाई तोहार अब गठिया कमरिया दर्द होत रहा, हाँ, ये बैठ के छाटत बिना तोहार बहुत कमर दर्द होए लागत है बुढ़ंचो। हाँ, कहुआब ना बनू, कहुआब ना मर देखो। बतिया सुन के कि हमार चुगली चपाटी होत बाटे, केतना दन से आए झगड़ा करे दे, एकदम जवान हो जाती, टनटनाए जाती हैं, और कमवा करे दे एकदम, ओ, का कही जाता, एकदम, अरे, केचुल बनी जाती, केचुल, हाँ? अरे हे मोरी मैया हो, हमार करमवा फूट गए, ऐसन पतुआ मिली है दादा, जवन हमें काम फुरमावत है। सुन लिया ललका देखना, सुन लिया पतुआ लोग, तोरा सब पतुआ है, एक देख ले। हाँ? अच्छा हे हमारे जिज्जी अब चलत है ना जिज्जी, जाए देखी लड़का बच्चा हमार कहूँ छितिर बितिर कहाँ है गई ना। अरे काहे काहे, अरे देख ले हमरा ससुइया का रंगा ढंगा, देख ले का तू, तोर ससुइया बड़ी नीक है, देख ले है, देख ले ये ढबरैया के, देखो ये उजर उजर उठी के देख ले, देख ले कवन मेर के आग बोलत याटे, हाँ? आते बूढ़ा बिना खाए पिए ना, हाई अब बोलवाओ ना, ना तो राम जाने ना, आग लगाई जब जर जाई, हाँ, रह जाओ कत्थम ना, तब जाओ फोन ले ले, पूरा गाँव चिल्लात है। चली जा बूढ़ा, चली जा हमरे नजर के सामने से, नाई जाने भगवान, अगर हमार दिमाग सटक गए, तो हम सोचम नाई कि हमार सास है कि का हो, कुछ भी यहाँ बहुत लोहा करबा उठा के मार देब, कहूँ मन डोंड छितरा जाए ना, फिर बियाह बियाहवे रह जाई। हाँ, तो हिना ते बूढ़ा चुपचाप मार के चली जा। और दादा, हमरा जीव के तो जरन करा ना, बहुत जीव हमार कचाए दे, ये बियाहवा निपटे दे। ना चली गए ना बूढ़ा, तो कहू का फलानी कहत रही, ठीक है? जब तक है तब तक भूज तता दे, ठीक? ओकरे बाद तुम्हें मौका ना दे, बूढ़ा हो, यहीं मरू धसू कटी, ठीक है? दादा, हमरा बस के बात नाई है इतना सहब गहब।